जाहिलों को ना जेब में रखता हूँ, जेब में पुड़िया बना के। तुम जैसे जाहिलों को हमारे ऑफिस में अंदर घुसने किसने दिया? सिक्योरिटी, सिक्योरिटी, बाहर निकाल इसको, निकल बाहर। ए, चल, चल, निकल, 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 निकलो, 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 बाहर निकलो। ए, खबरदार हाथ लगा तो मारब ना भेजा तरबूज के तरह छितराई जाई। का साहेब, तोहसे हम पहिले कहे रहे कि हमार बाप ऐसा ऐसा है तो मजाक उड़ाया, हाँ? हमरे घरे ये सब खिलौना के तरह होता है, हाँ? ये उत्तर प्रदेश है, ये उत्तर प्रदेश में बच्चा पैदा होत ना तो माई का कोख से कट्टा लइके पैदा होत है, समझे कि नाई? और हाँ, एकर गलत इस्तेमाल पहिले होत रहा होई, अब सही इस्तेमाल होत है, समझे कि नाई? पहिले के जमाना गलत इस्तेमाल करत रहे लोग, अब सरकार गई बा बदल, समझे कि नाई? तीन पाँच मत करा। अब ए सिक्योरिटी, अगर हाथ लगाए ना, मार भेजा उलट जाए, समझे कि नाई? बाप रे, जान प्यारी है तो नौकरी बहुत रही। अबे चिरकुट, कुछ तोका देखात कि नाही? हाँ, आन्हर पेले है, हाँ? अबे 10 साल होई गए खंभा गड़े हमरे दुआरे, अबे तक ओपे तार नहीं दौड़ान। अब बिजली के बिल फटाफट सरऊ घरे भेजे जात है, हाँ? कबे मूर्ख कौन? हाँ, हेलो, हाँ, का बा? काहे 10 बार फोन लगा के जीव हमारा कच करे है, हाँ? जब कह दिया कि हम ना आउब बोलावे, ना बोलावे आउब, तो काहे बर जीव कर खाए जात यहाँ, हाँ? जैसे गई यहाँ गोड़ उठाए के झोला लइके नैहरे, वैसे आवा अपने से। हम तोहका आने ना आउब भाई, हाँ। कौनो पन्ना में नहीं लिखा बा कि बनवारी जाए ससुरारी और तोहका लिया आवे। हाँ, जब तू यहाँ रहबू तब जाब हम ससुरारी। हाँ, का? हाँ, हाँ, तई रहत ना तो हमका, हमारी इज्जत ना होते हुआ, समझे कि नहीं? हाँ, आ तई यहाँ रहत तो हुआ हमार बड़ी सेवा होत है। चारों सड़ुआइन ऐसे घेरे रहते हैं जीजा जीजा कह के। एक ठुनो पंखा डोलावत रहत है, आ एक ठुनो रसगुल्ला ऐसे हाथे में लइके ऐसे मुँहे में डावत है, एक ठुनो ऐसे मुँहे में तेल दबावत है, एक ठुनो ऐसे बैठी रहत है होठ लाली लगाए के। हाँ, और का? हाँ, जिन आओ, जिन आओ, जिन आओ। हाँ, जब तक हम तोका बोलावे न होबे, तब तक आए जिन। अच्छी बात है। हाँ, अरे हमका खाए के टेंशन ना बा, अकेले है। हाँ, कुछ भी बनाए खाए ले थे। हाँ, नहीं तो हकारी चलते ही बा, जहाँ देखा वहीं आठ दोस्त लिया चला जाते हैं। और का, खाए के चलिए आए, कब चला आए थी, चार पूड़ी के जगह ही बा हमरे अंदर। हाँ, तोरे की तरह थोड़ी ना है कि जब तक हौदा ऐसा सानी बोरा ना मिले, तब तक पेट ना भरे। तोर पेट ना होए, मड़ार, मड़ार, समझे? हाँ, दिमाग मत खराब कर। भैया रा, ये मेहररुअन जब मनसेधू बोलत हिन, पति बोलत हिन कौनो चीज ना घरे वाले, तो बहिर होइ जात हिन, बहिर, बहिर, जैसे कनवा में खूंटा ठोक ले, खूंटा, समझा? हाँ, अब वही कौनो कि मेहरारू भाग पराई गई होय, या कहूँ अरहर दुपहर मनावत पकड़ी गई होय, हाँ, आ कौनो मनई या तो कौनो के ताकत होय, देखत होय, और वो गरिया दिए होय, तो एका फुसुर फुसुर मेहरारुअन के, "हाँ बहिन, हाँ बहिन, हाँ भैया," ओका सुन लेही। हाँ, ऐना सुनबे नहीं करते। जब एक दाव कह दिया, "ना आउब बोलावे, ना आउब तो नहीं।" अरे भैया बनवारी, तू भौजी डेराता नहीं का? अरे ए ढकेलू, हम नहीं डेराइत केहू से, समझे कि नहीं? खाली हम अपने बापे से डेरात रहे बस। हाँ, वो जब गलत काम करी तब, समझे कि नहीं? हाँ, हम शेर है, शेर। भौजी से नहीं डेराता? तुहू गया तेल ले, तोहर भौजियो गया तेल ले, समझे कि नहीं? ढेर के तीन पाँच मत करे। हाँ, नहीं भाई, मारब जूता ना तो छप जाई। हाँ, चला। हाँ, आ निचवा तो का ताकत आवे? ई फोनवा भाई कटा ना बा। अरे यार, बतावे चाही ना पहले, एक नंबर के चोंगा है, कहियो फंसाई देबे। बड़के पप्पा हो। ए ढकेलू, एक कलुआ के आवाज में काहे बोलत है यार? कलुआ साक्षात तोहरे पीछे खड़ा बा। ई ससुरवा जब देखा तब पिछवा से आवत है, पता नहीं कहाँ का पनौती है। आगे आओ बे। अच्छा बड़के पप्पा, ये बताओ चोंगा का होत है? चोंगा? जे बुद्धि से बैल, दिमाग से गदहा, लंठ होत है, ओका एक सरल शब्द में कहा जाता चोंगा। अरे बाप रे, हम तो सोचत रहे चोंगा शब्द सम्मानित वाला शब्द है, जे केहू कहे हमका ना तो हम बहुत खुश हो जात रहे। आज पता चला कि ससुरवा हमका तो जौन है कि चोंगा चोंगा काहे कहत रहेन, हमका चूतिया, बुद्धि, बैल, गद्धा, यही सब समझ के कहत रहेन। अरे बाप रे। अरे कलुआ, तै हियाँ का करता हबे? अरे आज फुलगेनवा का बर्थडे है, जाते वहाँ लाग लाग लपटियाए रहते, हाँ, तो मान लेते कुछ खाए पिए चाटे चोटे के पहुँचबे करते। का हो ढकेलू? अरे मिठाई। अरे हम जाने कुछ और। जौन सोचा उहउ मिल जाए, और का। तब यही बात पे कुछ सुनाई, हाँ, सुनाई का बड़के पप्पा? हाँ, सुनाओ, सुनाओ। कि फिजा आने से पहले बहार आ गई, कि फिजा आने से पहले बहार आ गई। गौर फरमाइएगा। हाँ, वाह, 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 क्या बात है, धरती फाड़ डाली, वाह, हिला डाला। काव हिलाइ डाले, काव फाड़ डाले तोहर, हाँ? जब इतना शोर मचावत हा, बोले के देवे नहीं भैया। कि फिजा आने से पहले बहार आ गई, कि फिजा आने से पहले बहार आ गई, कि फिजा आने से पहले बहार आ गई, फूल खिलने से पहले बकरी खा गई। हा, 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 हा। कसम से कहत है कल्लू, छुट्टा नाहीं बने, 1.5 रुपया तोहका इनाम दे दी, समझे? दिल खुश कर दिया, इतना घिसा पीटा चीज सुनाया, न समझ में आए, न सुने में आए। सुन बेटा कल्लू, अब बनवारी सुनाई कि आशिकों का दिमाग होता है खाली, कि आशिकों का दिमाग होता है खाली। आगे बोलबा। कि आशिकों का दिमाग होता है खाली, नहीं होता है उसका शादी, और कहते हैं हमने लड़की पटा ली। सही में कहत है बड़के पापा, बेहोश होई होई बचे हैं। हाँ, इतना गंदा बदबूदार घटिया सुनाया है। हाँ? हेलो, के बोलत हा? अरे, मैं बिजली विभाग से बात कर रहा हूँ। फटाफट बिजली का बिल जमा करो, तो बहुत बकाया है, नहीं तो काट दूंगा। क्या काट देगा? बिजली। अच्छा, बिजली का? हम सोचे कुछ और कटबा। अरे, ज्यादा बकाया रह गया तो जो सोच रहे हैं वो भी काट दूंगा। अरे महोदय, श्रीमान, सेवा में, हम आपकी बिजली काटने की बात कर रहे हैं। हाँ, समझ गए नहीं? और हाँ, एक नंबर के बेशरम आदमी हो, बेहुदा आदमी हो। हाँ, तनिको लाज शर्म नहीं है। पिछले महीने बोले थे कि हम बकाया राशि का भुगतान कर देंगे, लेकिन अभी तक नजर नहीं आए। हाँ? ए यार, ढेर के पकड़ पकड़ मत करा। हाँ, पैसा, पैसा तो हाथे गोड़े के मैल है। हाँ, अब भाई तोरे मुँह फेंक देबई, समझे कि नहीं? ए, बनवारी से तीन पाँच के न करे, हाँ? जे फोन करत ना सरकारी वाले, साहेब साहेब करत ही ना, समझे कि नहीं? नहीं वहीं आउब ना, तो वहीं पावर हाउसिया में घुस के जवन तमाचा मारब ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर न मिली, समझे कि नहीं? ठीक है महोदय, अब आ ही रहे हैं तो आते समय चार समोसा लेते आइएगा। वो काहे बे? क्या है, जब तक आप आएंगे तब तक हमारा लंच का टाइम हो जाएगा। अबे बैंक वाले है का जौन लंच के टाइम बतावत है, हाँ? अबे तू लोग सरकारी के पीछे भागत है और सरकार हमरे पीछे भागत है, समझे? हाँ, आवत है बेटा, आवत है पावर हाउस। हाँ, देखी थी तोहार पावर। साला जब खाना खाए बैठा, बिजली गुल। हाँ, अनियरे में। अच्छा हुआ तो टार्च रखे रही थी। हाँ, जलाए के मोमबत्ती जलाई थी या तो बैटरी जलावा तब खाना खा। अब सोवई तो पहले बिजली कट जात है, सोए के उठे तो पहले बिजली कट जात है। नौटंकी होत है, जब देखा तब बिजली काटे रहत है, बिजली बराबर अउबे नहीं करते। इनका लोग के बिजली के बिल बराबर चाही। आवत है बेटा, चलत है, हमहू जात है। अरे, यहाँ कैसे? क्या चाहिए तुमको? आधा किलो सूजी, हाँ, एक पाव गुड़, एक पाव बेसन, आधा किलो मैदा। हाँ, गरी छुहारा के बुरादा, हाँ, तनी इलायची उलायची डाल दियो, हाँ। बड़ी बदतमीज आदमी हो यार तुम लोग, हाँ? कैसा बात कर रहे हो? ये कोई तुमको राशन का दुकान दिखाई दे रहा है क्या? हाँ? दिमाग खराब है, पता नहीं कैसे कैसे लोग चले आते हैं, हाँ? ये बिजली विभाग का ऑफिस है। जब बिजली विभाग का ऑफिस है तो काहे पूछ रहे हो क्या चाहिए? हाँ, यहाँ कुछ बिकता है क्या जो पूछ रहे हो क्या चाहिए? हाँ, दिमाग खराब है। देखिए, ये बिजली विभाग का ऑफिस है, यहाँ बिजली का बिल जमा होता है, बस, समझ गए? सरल सेवा हिंदी में बोल दिया। पता नहीं सरकार तोहरे अंदर कौन ऐसा गुण अवगुण देख के भर्ती कर दिया बिजली विभाग में। का साहब, घूस दे के भर्ती भरा है का? जनता के पैसा फोकट में सरकार लगावत बाटे। ऐसा कामचोर, निहायती, बेवकूफ, अनपढ़, जाहिल लोगन के नौकरी दे दे के। हाँ, हमारे देश का कानून ही ऐसा है कि 40 नंबर पावे वाले के नौकरी, 90 नंबर वाले पावे वाले के बेरोजगार साबित कर देते हैं। तो का होई? ए, बकवास मत करो, समझे कि नहीं? ये मेरा ऑफिस है। हाँ, फटाफट बोलो, बिजली का बिल लाए हो? अरे नाही ला साहब लाए, मेहररुआ नैहरे गई बाटे। क्या बोले? हमार मेहररुआ नैहरे गई बा। समझ नहीं पा रहा हूँ। यही तो कही थी कि घूस दे के भा का नौकरी में, हाँ? काम की बात करो, फालतू नहीं। हमारा मेहरारू मायके गई है, हमारी पत्नी मायके गई है। तो क्या बिजली का बिल लेके गई है? अरे नहीं, जिस अलमारी में था उस अलमारी की चाबी लेके चली गई है। आप फोन किया, मैं घड़बड़ घड़बड़ चला आया। अच्छा ठीक है, किसके नाम पे है? अरे यार, तो ढूंढ लेते हैं, चाबी वहीं कहीं होगा। आपका बिजली इतना लो वोल्टेज में आवत है साहब, हाँ, कि दिन के छोड़ा रात में अगर जलाई ना तो देखावे नहीं करता ही। हाँ, हाँ, आ कच्चा घर में कीड़ा बिच्छी के डर के मारा हम हेरे नहीं गए। लो वोल्टेज बा बिजली के, पावर बढ़ावा, समझे नहीं? यार, फिर से पूछ रहा हूँ, किस नाम से है तुम्हारा बिजली का बिल? पता नहीं। ये कौन सा तरीका है? बोल तो रहा हूँ, हमको नहीं पता है। तुम्हारे पिताजी का क्या नाम है? पिताजी का नाम छोड़ो, पिताजी नहीं है। ये क्या मतलब है, गुजर गए? ए, शुभ शुभ बोला साहब, नहीं मारब छर्रा छितराई जाबा। अब बदतमीज किस्म के हो यार, बात करने का तमीज नहीं तुमको। हमार बाबू जौन रहे साहेब, 12 मर्डर करके जेल में गवा हैं, आ काल्हि छूट के आवे वाला है। वो किस लिए? कोई बीमारी उमारी हो गई थी क्या उनको? नाही साहेब, बात अइसन रहन ना, रहत रहन उन परदेस, बम्बई रहत रहन पहले, तो हुआँ लाइट बिजली बराबर रहत रही, तो बहुत ढेर साल रहन, तो वहाँ आदत पड़ गई रही। और आए न यहाँ, हाँ, तो एक दिन दोपहरिया में लाइट गई कट, आ गरमत बहुत रहन, आ सोवे के मन रहन उनके, नींद लागत रही, वहाँ लगी रही। तो फिर क्या हुआ? अरे हुआ का साहेब, फोन करेन पावर हाउसिया पे, आपै जैसा एक होनहार मनई बैठा रहन कौनो घुसखोर, अनाप शनाप बक दिहेन। अब जनते ही हैं साहेब, हमार लोग के खानदानी पेशा है, बंदूक उंदूक कट्टा उट्टा ऐसे मार ऐसे पड़ा रहा था दहिने पाँव घर में। और का, बस उठाए ना, आओ ना देखे पाँव पहुँचन पावर हाउसिया में, 10-12 आदमी के ऐसे ठोक दिहेन ऐसे कहा था। अरे बाप रे, बहुत बुरा हुआ। अरे साहेब, बुरा उनकर नहीं बा, जे मर गया, उ निपुर गया, तो निपुर गया, स्वर्गे सिधार गया। बुरा तो ओकर भवा ना, जे लूल लंगड़ हो गया। कम से कम 17-18 आदमी तो लूल लंगड़ हो गया। वो कैसे? एक दिन हमार सिट डाउन रहन, बहुत बड़ा सिट डाउन, और बिना बताए सिट डाउन करे रहन। आए, अपने जिला जवार के जितना लाइनमैन रहन, सब यहीं आए रहन। आ सबके मौत निचकान रही, सब एक से एक टाके हरामी रहन, तोहरे से जैसे। हाँ, का बताई, कल ही छुटे वाला आयन, कहा तो मिलवाई देई। अरे नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ऐसा है, अपना बिजली का बिल जमा करो फटाफट। हाँ, ऐसा है, ये किस्सा कहानी मैं बहुत सुना हूँ। हाँ, तुम्हारे जैसे जाहिल गंवार गुंडे मवाली मैंने बहुत झेला है, समझे कि नहीं? हाँ, जितना साल ड्यूटी नहीं हुआ उतना साल से ज़्यादा तो हमारा ट्रांसफर हो चुका है। हाँ, मैं तुम जैसे गुंडों को ना जेब में रखता हूँ, जेब में पुड़िया बना के। तुम जैसे जाहिलों को हमारे ऑफिस में अंदर घुसने किसने दिया? सिक्योरिटी, सिक्योरिटी, बाहर निकाल इसको, निकल बाहर। ए, चल, चल, निकल, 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 निकलो, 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 बाहर निकलो। ए, खबरदार हाथ लगाए तो मारब ना भेजा तरबूज की तरह छितराई जाई। का साहेब, तोहसे हम पहले कहे रहे कि हमार बाप ऐसा ऐसा है तो मजाक उड़ाया, हाँ? हमरे घरे ये सब खिलौना की तरह होता है, हाँ? ये उत्तर प्रदेश है, ये उत्तर प्रदेश में बच्चा पैदा होत ना तो माई का कोख से कट्टा लेके पैदा होत है, समझे कि नहीं? और हाँ, एकर गलत इस्तेमाल पहले होत रहा होई, अब सही इस्तेमाल होत है, समझे कि नहीं? पहले के जमाना गलत इस्तेमाल करत रहे लोग, अब सरकार गई बा बदल, समझे कि नहीं? तीन पाँच मत करा। अब ए सिक्योरिटी, अगर हाथ लगाए ना, मार भेजा उलट जाए, समझे कि नहीं? बाप रे, जान प्यारी है तो नौकरी बहुत रही। अबे चिरकुट, कुछ तोका देखात कि नाही? हाँ, आन्हर पेले है, हाँ? अबे 10 साल होइ गए खंभा गड़े हमरे दुआरे, अबे तक ओपे तार नहीं दौड़ान। अब बिजली के बिल फटाफट सरऊ घरे भेजे जात है, हाँ? कबे मूर्ख, कौन तोका भर्ती कर दिया मनहूस तोका, हाँ? जेई के कौन बनाई दे? ऐसा है, मैं नया नया ट्रांसफर होके आया हूँ, हमको कुछ पता नहीं है, ये सब आपको पुराने वाले से करना था। अबे ए पुराना वाला तो बिजली के बिले नहीं भेजे से, हाँ, तहीं सारे भेजे है, अब तोका हम ऊपर भेज देबइ। देखिए महोदय, मैं नया था इसलिए हमसे कुछ गलती हो गई, हमें क्षमा करें। मैं आज ही अपने स्टाफ को भेजकर आपके गांव के खंभे पर तार दौड़वा कर लाइन दौड़वा देता हूँ, हाँ, और बिजली का बिल भी आपके एरिया में कभी नहीं जाएगी, समझ गए? हाँ, बस हमको ड्यूटी करने दो बस, हम क्या सरकारी मुलाजिम हैं और का, अब नौकरी तो करना ही पड़ता है, क्या करें, बाल बच्चे वाले हैं। सरऊ, हमरे हाथे में बंदूक बा, एकरे वजह से तू बाल बच्चा के धौंस देता है, बड़ा बढ़िया बढ़िया बात करता है, हाँ? हमरे जगह पे कोनो गरीब दुखिया होते तो जवन ई चिरकुटवा के भेजे रहे सिक्योरिटिया के, वो ऐसे मार के भगाई देता। अब पता चला कि ई कानून में सब काहे बरे गरीबन के नहीं होता है। तोहरे जैसन घुसखोर मनई के जब नौकरी में रखे रहे तो का होई? जितने साले सरकारी नौकरी वाले हैं, आर्मी को छोड़ के, बस खाली आर्मी हमारे देश के सच्चाई पे है, बस आर्मी को छोड़ के जितने सरकारी नौकरी वाले हैं, सब साले रिश्वतखोर हैं। हाँ, तुम्हारे जैसे। हाँ, अक्सर मैं ये देखा हूँ कि सरकारी नौकरी वाले गरीबों के कीड़े मकोड़े समझते हैं और बनवारी तुम जैसे सरकारी नौकरी वाले को कीड़े मकोड़े समझता है। हाँ, अगर ये ट्रिगर दबा दिया ना तो तुम स्वाहा हो जाओगे, समझे कि नहीं? हाँ। श्रीमान, त्रुटि हो गई, आज से हम ईमानदारी से ड्यूटी करेंगे, हमें बख्श दीजिए। ऐसा है, आज है मंगलवार बेटा, और हम एमे गोली भर के नहीं चलाई, काहे कि हमरे आवत गुस्सा, हम ठोक देई थी। मंगलवार के हम मर्डर नहीं करे, तू बच गया। हाँ, राम नाम जपो, बढ़िया से ड्यूटी करो। हाँ, आ कौनो इज्जतदार और बढ़िया मालदार पैसा वाला आओ तो ओकर कुर्सी मत बैठाओ। हाँ, उसको जो काम है, काम बोलो, करके भगाओ। हाँ, गरीबों को सुनो, आ ना जौने दिन गरीब को सुनो बंद कर दिया, ये हमार बंदूक सुन ले, तो फिर समझ ले तू गया, तेल ले, समझा कि नहीं? हम समझ गए। हाँ, हमारा जो सरकारी गुरूर था, घमंड था सरकारी नौकरी का, आज टूट गया है। हाँ, हमारे नकाब उतर गया है। बस आज से हम ईमानदारी से ड्यूटी करेंगे। हाँ, और स्टाफ को समझा देंगे। बस आंखें खोल दी आपने, आप हमारे बड़े भाई समान हो। का भा बड़के पापा, गए रहे बिजली विभाग में, का भा? हमका लगा दो चार हाथ देन हो के, हाँ? हर जगह नवाबी न पेला करा, हाँ, हर जगह ना चली, हाँ, समझा? गाँव देश में चला, सब ना चले। अबे यार, तहूँ चूतिए है का? अरे तहूँ बनवारी के हल्के में लेत है का? हे देख लाइटर, बंदुकिया जौन लाइटरवा वाली है, ये पड़ी रही। सिक्योरिटी, सिक्योरिटी कह के मार अरबी तलबी अंग्रेजी छाटत रहन, और जे के सामने तान दिया। बस उनकर पतलून ढीली होइ गई, मूती मारे ना। तब तो मजा आइ गई। अरे काम ज्ञान की, और नहीं तो का, बनवारी के हल्का में लेता है। हाँ, धव जमा दिया। का कहन, कहन, अब आज के बाद बिजली का बिल इधर के ना कटे। हाँ, चला अच्छा बा।